नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है मेथी के बहुत ही बढ़िया सब्जी, मेथी मटर मलाई। एका बनाए बहुत ही आसान है, हम आपका बहुत आसान तरीके से एका बनावे बतइबे। और अगर आप एका खाबो तो आपका जरूरे पसंद आई। तो आप एका अपने घरे बनायो, हमें बतायो कि आपके सब्जी कैस बनी रहा। और अगर वीडियो नीक लागी तो लाइक कइ दियो, अपने दोस्तन के साथे शेयर कइ दियो और हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करो। तो फिर चलो बनावे का शुरू करा जाए मेथी मटर मलाई। तो ई सब्जी बनावे करती हम लिहन है मेथी, लगभग 250 ग्राम मेथी है, एका बढ़िया से धोए के काट लिहन है महीन महीन। एकरे साथे दुई ठो टमाटर है, छः-सात लहसुन है, दुई हरी मिर्ची है और अदरक है, इनका पीस लिहबे। और एक कटोरी यहाँ हम प्याज लिहन है, बारीक काट लिहन है, आधा कटोरी मटर है और आधी कटोरी मलाई है, जो दूध के ऊपर मलाई रहत ही वह हुए। और ई हरी धनिया है, थोड़े लिहन है, एका बारीक काट लिहन है। और आधा चम्मच हल्दी पाउडर है, आधा चम्मच गरम मसाला है, आधा चम्मच है धनिया पाउडर, आधा चम्मच लाल मिर्ची पाउडर, नमक है स्वाद के अनुसार, एके साथे 2 चम्मच तेल चाही। तो अब एका बनावे करती सबसे पहिले जौन मटर और मेथी है, एका उबाल लिया जाई। तो वहन थोड़े के पानी डालना है एक बर्तन मा, और वहन मटर डाल दिहन है और मेथी डाल दियो और एका 3-4 मिनट तक बढ़िया से उबाल लियो। जब तक मटर होइ जाई तब तक हमें उबाले का है, तो एका ढक के रख दियो और ई बढ़िया से उबल जाए। तो 3-4 मिनट होइ गा है, आप देख सकत हो। एका एक बाजी चलाए के चेक कर लियो कि होइ गा है कि नाई। तो एक मटर के दाना निकाल के देखो कि होइ गा है कि नाई होइ गा है। तो हियाँ मटर के दाना फोर के देखे ना, ई बढ़िया से होइ गा है। तो अभी एका निकाल लियो एक प्लेट मा। अब चलो अगला जौन काम है ओका करा जाए। तो का करती हम का करबे, करहिया मेहन 2 चम्मच तेल डाल दिहन है। जब तेल गरम होइ जाई तो एमे हम प्याज डाल देबे, जौन हम महीन महीन काटेन ना, तो हम प्याज डाल देबे। प्याज डावे के बाद मा एका बढ़िया से चलाए चलाए के एकदम सुनहला होए तक पकावे का है। और ई जल्दी से पक जाए, का करती हम थोड़े के नमक डाल देबे। नमक डावे से का होत है, ई बहुत जल्दी से पक जात है। तो हम यहाँ नमक डाल दिहन है, एका बढ़िया से 2 मिनट तक चलाए चलाए के पकाए लियो। आप देख सकत हो, ई बढ़िया से एमहन कलर आइ गवा है, सुनहला रंग होइ गा है एमहन। अब एमहन हम का करबे, जौन हम टमाटर के पेस्ट बनाना है, ओका डाल देबे। टमाटर और अदरक, लहसुन और मिर्ची जौन लिहन है, ओका पीस लिहन है। तो वहका एमहन हम डाल दिहन है। अब एहू का बढ़िया से चलाए के 2 से 3 मिनट तक बढ़िया से पकाए लिया जाई। तो ई हम 2 मिनट पकाए लिहन है। एकरे बाद मा अब हियाँ हम डाल देबे मसाला, जौन हम लिहन है। मसाला डाल के वहू का यही के साथे बढ़िया से भूज लिया जाई। और आँच ज़्यादा तेज ना रखो, धीम आँच रखो, तो जौने से ई मसाला जले ना। तो धीम आँच कइ दिहन है और एका बढ़िया से भूज लियो। बस आप 2 मिनट तक भुजबो, फिर देखबो एकदम बढ़िया से ही होइ गा है। टमाटर और मसाला एमहन तेल अलग होए लाग है, मतलब कि अब ई होइ चुका है। तो अब एमहन जौन हम मटर और मेथी उबालेन ना, वहका डाल देबे और यहू का बढ़िया से 2 से 3 मिनट तक चलाए के और ढक के और पकाए लियो। एमहन थोड़े के पानी डाल दियो, जौने ई बढ़िया से जल्दी से होइ जाए और थोड़े मुलायम बनी, बहुत बढ़िया सब्जी बन के ई तैयार हुई, ज़्यादा सूखी सूखी ना रही। तो यहाँ हम लगभग 2 चम्मच पानी डाल दिहन है, अब एका ढक के हम पकाए लेबे। तो 2 मिनट बाद देखबो तो ई बढ़िया से होइ गए है, एमहन पानी नाहीं रह गा है, एकदम हल्का सा गीला है, ज़्यादा पानी नाहीं रह गा है। तो अब यहाँ हम डाल देबे मलाई, जौन हम मलाई लिहन है ओका डाल देबे। आप चाहो तो थोड़ा और ज़्यादा मलाई डाल सकत हो। मलाई डाल के एका चलाए दियो। एका बढ़िया से चलाए दियो। ओकरे बाद में एमहन धनिया के पत्ती डाल दियो, जौन महीन महीन काट के रखे रहो, ओका डाल दियो। तो यहाँ हम डाल दिहन है धनिया के पत्ती, यहू का बढ़िया से चलाए दियो, सब आपस में बढ़िया से मिक्स कर दियो। एकरे बाद में यहाँ नमक डाल दो। आप चाहो तो नमक पहिले डाल सकत हो, जब मलाई डालो रहो ओकरे पहिले आप चाहो तो नमक डाल सकत हो। तो हम यहाँ नमक डाल दिहन है और बढ़िया से एका चलाए लियो, 1 मिनट तक ढक ही दियो, एका बढ़िया से पक ही जाई। तब जौन है आप देख सकत हो, 2 मिनट बाद एमन बढ़िया से जौन मलाई डालना है, ओमन से घी बाहर आइ गवा है। तो कितना बढ़िया लागत है, बहुत बढ़िया महकत है, बहुत ही बढ़िया सब्जी बन के तैयार होइ गए है, आप देख सकत हो। तो एका अब निकाल लो एक प्लेट में। ये हम निकाल लिहन है प्लेट में और आप देख सकत हो बहुते बढ़िया एमा कलर आइगा है। और एका कोही का दिए से पहिले एमा थोड़े ऊपर से मलाई डाल दियो और धनिया पत्ती डाल दियो, ऊपर से हरी मिर्ची रख दियो, तो ये बहुते सुंदर लागत है। आप देख सकत हो कितना बढ़िया लागत है, देखे में इतना सुंदर है तो खाए में कितना ज़्यादा बढ़िया लागी। और आप एका अपने पसंद का रोटी, पूड़ी, पराठा, चावल, जैसे भी आपका मन का है आप तैसे खा सकत हो। आपका ज़रूर पसंद आई। आप एका अपने घरे ज़रूर बनायो और हमें बतायो कि आप कौन में बनायो रहा और बढ़िया लाग आपका कि नाई लाग, हमें कमेंट करके ज़रूर बतायो। आप देखो कितना बढ़िया बना है। तो अगर आपका वीडियो नीक लाग होई तो लाइक कर दियो, सबके साथे शेयर कर दीन करो, हमरे चैनल का सब्सक्राइब ज़रूर करो और कमेंट करके ज़रूर बताओ कि आपका ई विधि कैस लाग और एका अपने घरे बनायो ज़रूर। तो आप लोग हमार वीडियो देखे ओकरे लिए बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।